रुका, रुका, रुका। रुका, रुका। आवा, आवा। अरे भाई साहब, राम राम। अरे भैया, राम राम। और का हाल चाल बा भैया? हाल चाल बढ़िया बा। और बतावा, घर परिवार? बा, एकदम ठीक है। बतावा, कैसे? अरे बस इनका नहीं जानता, भगवान परिवार देहा, चार दुआर देखे ही पड़ी। अच्छा, अच्छा, लड़का देखे आवा? लड़का देखे आए ही, सुने कि बेटौना बियाह करता है। हाँ भैया, करइया तो वही। अच्छा, अच्छा। का पढ़त लिखत है कुछ? हाँ भैया, एकदम टापो टाप, हमार लड़का के फेल ना कर पाई। चलो, बड़ी अच्छी बात है। तो लड़कियों को बुलाते किनसे मुलाकात कर ली। लड़कवा कहाँ तो हम बुलाए देते ही तो, लेकिन हमार फार्म हाउसवा घर आया ना। अब घरा जौन है हम बताए देबे, घर ही ना आया लड़कवा बा, लेकिन दिखाई देत है। बुलावा, 2 मिनट ऐसे खड़े खड़े बतलाई ली, ओकरे बाद आके घर देखबे करब। चलो ठीक है, हम बुलाए देते। हाँ, बुलाए। यहीं आप रहा, हाँ? हाँ, ठीक है। हाँ, हाँ। अच्छा। और ढेर लबलबाया ना। नहीं, नहीं। और आराम से बैठा रहा। और जानो, देऊ वाले क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। चल, आओ, आओ। हाँ, हाँ भैया, हाँ। लड़कवा ही है यार भैया। अच्छा, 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 खुश रहा बेटा। लड़कवा ही है यार। हाँ भैया, लड़कवा। काम ना का पढ़त हा? हाँ, पढ़े लिखे है जी। अच्छा। पढ़त है। अच्छा। हाँ। चलो, बड़ी अच्छी बात यह है। तो अच्छा, कुछ पूछ ली लड़कवा से। अरे पूछ ले भैया, लड़का हमारा है राजू। बेटवा विज्ञान पढ़त है? हाँ, पढ़े तो पढ़त ही, पढ़े वही। ई बतावा, अवतल दर्पण के का कहा? अवतल दर्पण जो पनिया में उतरा। कौन है ये लोग? और का? पनिया में उतरा, फिर कहाँ से आते हैं? वह है ये यार। हाँ? ई बतावा बेटवा, हाँ। Potassium aluminium sulphate. यानी कि फिटकिरी। हाँ, हाँ। फिटकिरी जानत है ना? हाँ, जानत ही। ओकर रासायनिक गुण बताए सकत है? अरे नौवे दुकनिया फटफटात है। और फिटकिरिया। का? हाँ, और का? नौवे दुकनिया सही कहत बा, हमार लड़का सही कहत बा। फटफटात? हाँ, और पूछ ले का। और पैसा ना खर्च करता, मन लगा के पढ़ी थी। अच्छा बेटवा, एक आखिरी सवाल और कोई। हाँ, हाँ, तुरंत पूछ ले। बेटवा, बतावा, रेडियोधर्मी का हो? अरे, का बहुत पहिले पढ़े रहे, जैसे कुकर्मी, अधर्मी, वैसे रेडियोधर्मी। तब धर्मी ना। हाँ। हाँ। अब धर्मी ना धरती पे। हम कहे नहीं, हमारा लड़का पढ़े में बहुत तेज है। नहीं, नहीं, बिल्कुल ठीक है, ठीक है बच्चा, जा तू, जा, जा। जा, जा, तू काम करा, जा। चलो भैया, ठीक है, अब थोड़ा समझ बूझ ली। समझ बूझ ले भैया, समझ बूझ ले। बताइए किसका, ठीक है? ठीक बा, ठीक बा। राम राम। भैया राम। है लड़कवा आवत जात ना, कुछ है सार बोंगे। लेकिन ई बा कि अब बियाहवा तो करहिन के बा, हैं? खेतिया बरिया बा, घर दुआरवा सुने ही बिहान चल के उहो देख लीन। अगर खेतिया बरिया हो, धना दौलत के बियाहवा कइ डारा, जानता? हाँ, हमार कहा भी है बा। चल के बिहान देख लीन घर दुआर। ओकरे बाद अगर मान लिया खेतिया बरिया बा, धना दौलत के बा, कइ दे बियाहवा, अकेले बा, अपन खाए मौज। हम मोबाइल पे देखत रही लूली है कि बिटिया, हैं? अब सब कमिया अपने के हम बा। बियाह के दाइन के गटइन कैसे बाँट गया, जाने? ओकरे बाद जौन आगे होए, देखा जाई। ठीक है, जाके उनसे मिल ले, ओकरे बाद चला जाए। अरे, त का हुआँ कह रहे हैं, लिबिर लिबिर करत है, और तू अरे बाबू ना, अरे बाबू। जौन जौन हुआँ जाए। अरे भेजा क्या ना, कुंडम लुकाते हैं, डर के मारे स्कूल ना जाते ये सब ना करा करा निकोरे बाजी, समझे? ना, अरे, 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 भैया। अरे, कहाँ गिर पड़ा रहे? यहीं गिर गए। का भैया? अरे ठीक बा, हम कहेन अब चली फिर अपन लड़किया उड़किया अगर देखे खोज बताया। हाँ भैया, बिना लड़किया हम समझ ली अपने घर में, हाँ। अच्छा, अच्छा। अब लड़की देख ले तो आगे जौन है समझौता होइ जाए। चले ठीक है, ठीक तो है। फिर हाँ, जा भैया निकल। राम राम। भैया राम राम। अरे, अरे, खुश रहा बेटा, खुश रहा। जा। भैया, ठीक। भैया, भैया। अब देखा मरते रहा थे। अरे नाक कटाई लेबा तू। चला कोनो जतन गाड़ी हड्डी लाग जाए। देखा सुने में तो ठीक है ही। हाँ, बस, तो अब बोला ना ढेर। चला।